ए बनवारी के माई, इतनी जून होई के खाना पानी मिले कि ऐसे आज उपवासे रहब दिना भे? हम का करी, खाना पानी ना मिलत बा? हम खाना पानी सट्टा लेहे हई? जाता ना अपने छोटके बेटउआ पतोहिया से मांगा, जा। अलगे तो होई गए हैं बाट बाट। अब एक ठी बड़की पतोह बची बिया, अब एक जीव के ज्यादा लगबे तो हो अलगे कई दे। एक टाइम हम चुप रही थे, अब वही सहारा बचा बाटे, वहू जीव के लागी अलगे कई दे, तो चली अकेले बनाई खाई। ये हमरे बस के अकेले नाहीं बा चुरवे बनवे खाए के, जाने। ये अपन मुँह बंद किहे रहब, जब चुरवे बनाई दे तो खाब। तू बूढ़ा बंद किहे रहा, हम ना बंद किहे रहब, जात ही छोटकऊ खिया। छोटकऊ खिया जात है न, छोटकऊ खिया करे हैं भाई, छोटकऊ तोहका खियाई देइहैं जा, जे अपना न चुरई बनाई खाए पावे तोहका खियाई दे। अरे जब हम जाब कहब, का पता लजाए तो बनइबे खियइबे करे। का भे बुढ़ऊ, कहाँ जात है छोटकऊ खिया? हे दुलहिन, इतना जून होई के भूख लाग बा, कुछ नाई मिला, जाई देखी छोटकवे खिया खाई लेई। अम्मा, छोटकऊ खिया खाई लेइहैं बाबू, इनके देख ले, ये अपना न बनाई के खाए पावे। उनके रोज बहरे से खाना आवत बा, होटल से दोनों परानी खात हैं लाए लाए, उनके खिया खाई लेइहैं। सबर करा, हमार खाना भय बाटे, 2 मिनट और बैठा। वो तो हमहू कहत है दुलहिन, कहत है कब दुलहिन बनाई के देइहैं, इनकी आफत ही आए बाटे, खाना, खाना, खाना। जा, जा, तो सोई बनवा खा चाहे ना बनवा खा, हम जात ही बहरे से कुछ खाई लेबै। अम्मा बाबूजी बहुत जल्दी गुस्सात हैं, आधा घंटा बैठा होते न, सब्जिया थोड़ी और सूखे के रहा है। जाए दे तू दुलहिन, जाए दे, जेका जहाँ से मन कहे तहाँ से खाए। जाते हैं ना, जे जितने पूछत आछत है उतने ओसे सब मुँह बनाए रहत हैं। वो जे बाट बिकिन की फर्क होई गया, ओसे सब सही हैं। हे बहिनी लोग, जाई देखि आई हमार छोटका बेटउआ पतोहिया खात बनवत हैं कि ना। तोहरे लोग बतावा बहिनी, का करी, अपने बेटवा हैं, अपने कोखी से जनम देहे रहा, मोह लागत है। अब नाई देखि जात कि हमार बेटउआ नाई खाए पिए बा, अब हम खाए पी के बैठी, अपने आत्मा नाई भरत बा। ए बहिनी लोग, जौने छछुन्नरी से बियाह कैलिस हमार बेटवा कि खाए बिना मर जाए, खाए बिना। यहाँ रहे हैं के दो दो दाई, तीन तीन दाई खात रहें, जौने मन में रहे तौने बनवावत खात रहें। अब हमहू नाई देखि पावत है और ना दइन पावत है बनाई चुनाई के। जाई तनकी छोटकी कोरिया देखि आई काव करत बिया। ए जातो है, लेकिन जवन पतोह अब्बे देख ले ना, उल्टे शंकाई जाए। ए आरती, आरती, ए पानी दे बहिनी तो। लावत है दीदी, लावत है। हे दीदी, वो पनिया धरे ही, पनिया पी ला, और ला खनवो खाए ले, लागे खनवो ले आ है। अब्बे तोहरे ऑफिस जाए के जून होई जाए। हाँ बहिनी, सही कहत हऊ आरती, अब्बे हमारे ऑफिस जाए के जून होई जाए। अरे हम जब से अलगे आए बहिनी ना, बहुत सुखे में भए, बहुत। तब से देखा हमार नौकरियो लगी गए, अब तोहार जीजो कमात है, हमहू कमात है। और पहले नौकरानी लगवाए रहे बहिनी, फिर हम सोचे घरा बैठी रहा तो तुहिन आए के बनाई खियाए दा, का करबू घरा। बहिनी तोहका बुलाए ले, हमें बहुत सुख बा, दोनों प्राणी अपन ड्यूटी करत हई, बनवाई खियावे वाली आइन गए हऊ, भले हम अलगे होई गए। हाँ दीदी, भले अलगे होई गए, अपन पीछे वाला घर ले लू, बहुत बढ़िया केहू, नाहीं तो एक बगली रहा तू, वहीं हरदम लखत रहतिन बड़की दीदी। हे दीदी, तू खाए ला, जाई देखी जीजा खनवा खाएन कि ना, जीजा खनवा दे के आए रहे। नहीं बहिनी, जा, जा, हमार ध्यान न रखा, अपने जीजा के तनकी ज्यादा रखा करा, उनके ऐसे इतनी देखत हो खरजुआन है, जुकाम बुखार भवा, तनकी उनके ध्यान रखे रहा करा। बढ़िया बा दीदी, जीजा के ध्यान रखे रहा करा, हमहू उहे चाहत है। खाना तो बहिनी बहुत सुंदर बनाए है। हे दुलहिन, हमार बेटउआ खाइस ओइस कि तुहिन खाए बैठी हो लइके? का बूढ़ा, तार बेटउआ खाए चाहे ना खाए, जब अलगे बिलगे होई गए हो, तो का बेटउआ के पूछे आए हो? तो बेटउआ के पूछे ना आया हो, तो देखे आए हो कि देखी काव इनके बना चुरा बा, काव खात हैं। और तो बेटउआ के फुरे नाई पूछे आया हो, इतना मुहानी हो, इतने मुहानी हो तू बूढ़ा ना, तो अलगे ना कही दे तू जानो, अपने बड़की पतोहिया से कही दे तू कि बने बने खियावा कर, 2 महीना ठंडी के दिन बा। ऐ ठंडी ये भर तो हमें दिक्कत रहा, वहरियन बनइबे करी निक बेकार। हम तोहार खनवा पिनवा नाई देखे आ हई, और ना हमें खनवा पिनवा कमी बाटे। बड़की पतोह हमार बने बने खुदे खियावत हो दो दो तीन तीन दाव। जानो, हम खाली देखे आए रहे, हमार बेटउआ खाइस पीस के उपवासे बा। ए बूढ़ा, हम अकेले नाई हई, अपने बहिन के मंगाए हई, जानो, हमार बहिन बनाए बनाए चुरई चुरई देत बिया, तब वो न खाए के मिले। बहिन मंगाए हई, अपन चुरवा बनवा नाई भा है, बहिन ही आए बिया। ए हमार का लागत बहिन, अपन ऊंच नीच होए देखिहे, बड़ी बहिन वाली भई हई। चली रही हैं, चली रही हैं मुआइना ले, काव इनके चुरा बनावा काव ना। जा, जा तू काव खड़ी हो, जा देखा खनवा खाए बा होए, तो उनके उहे बैगिया वैगिया वहीं अलमरिया में धरे है, अलमरिया में से निकाल के दे दो बहिनी, और तनकी कह दो विक्स उक्स लगाए लेइहैं जुकाम पकड़े बा। ठीक बा दीदी, जात है। जाई, हमारा टाइम होइ गए, जाई अपने ऑफिस। का जानी एक जने खाए हुवइहैं सही से कि नाहीं खाए हैं, एको दाईं पूछहू नाहीं गए। ए गुड़िया, गुड़िया। हाँ जी, का कहत हया? कहत रहे गुड़िया, हमार तबीयत बहुत खराब बा जानू, हमार जाए के मन नाय कहत बा, हम चलत हई आराम करब, और जा तू चली जा। हम तो कहत हई हम चली जाई ना, हम कब कहे के ना जाई? और हईन आरती, तहार ध्यान रखिहैं, जौन कुछ माँगे ओंगे के होए तो उनसे माँग जाँच लिहा। ठीक बा, ठीक बा, हम तोसे बतवइया रहे, हम के नाहीं ते अब इहे सोचबू काहे आज कमवा पे नाय गए। ठीक बा, हम जात हई। आ जाती है जल्दी से घरे, हम बीमार उमार नाय हई, झूठे नौटंकी करे हई। अबे कामे पे चला जाइत है, सढ़ुआइनी से बतियाए के नाय पाइत। हमार सढ़ुआइनी आज 10 दिन से आई बिया, एको दिन ओसे हम बात करे के नाय पाए। अबे जाए, अब जात हई हम आपन सढ़ुआइन पटाइब। इनसे त हम झूठे बियाह कइ लिहे, बियाह कइ के पछतात हई, न एक ठी रोटी बनाइ के दे पावे, न पानी दे पावे, न कुछ, खाली दिन भे इहे खटिया तोरत हिन बैठे बैठे सोए सोए। का जनी कहाँ से वही ऑफिस चली जात ही। और वो सढ़ुआइन बाटे हमार, जब से आई बाटे दिन भे खाना पानी पूछत रहत है। हमार बहिनी आई के खाई ले सुख से दई देत बिया, नाहीं त न मुँहे तकते। हमें है तुम्हारे, तुम्हारे सनम, हमें है तुम्हारे, तुम्हारे सनम। अब यहीं चलत हई बैठब, अब यहीं सढ़ुआइन के बलाई और पटाई। घरे में ना बैठे के मन कहत बाटे, ठंडी लागत बा। ए सढ़ुआइन, सढ़ुआइन, हे हियाँ आवा। हाँ जीजा, आवत हई। का जीजा, का बलाया है? का सढ़ुआइन जाना थू, तंची उहे बमवा लाइके हमरे मथवा में लगाई देतू, हमार मथवा फटा जात बा वैसे। ये बहिन तो लगाए रहे जीजा, आराम नाय भा है। अरे सढ़ुआइन, अब काव कही कि तू अपने हथवा से छुई देत हू ना, तो जान ला कि छुअत भरे में आराम होई जात है, जैसे तोहरे हथवा में जादू बा, जादू। हमार मन कहत है तू हरदम ऐसे अपने हथवा से हमार मथवा सोहरावत रहा। जात है जीजा, लावत है, लगाए देबे। सढ़ुआइन, एक बात तोहसे कहमइया रहे, आवा बैठा हमरे लगा, ते अब्बे जाए के लाऊ। बतावा जीजा, का है इतना मुहान रहा? कहत रहे सढ़ुआइन न कि तहार दीदी हैं, एक घूंट पानी तक नाई देती जानू। जब से तू आयु, जान ला कि हम देखत हो कैसे हिगरिये मोटाई गए, मोटाई जब से तू आऊ सढ़ुआइन। ए मेर मेर के बनाए बनाए खियावत ही हो दिन रात। तो का भा जीजा, वही ताई तो हम आए है बनवाई खियावे। तो सढ़ुआइन इहे कहत रहे कि अब तू चली जाबू तो फिर हम वैसे होई जाब, तहार दीदी बने के खियाए पौती न नाय। तो कहत रहे सढ़ुआइन न, चल तू तो हमरे साथे बियाह कई लेतू और तोहका हम रानी से एकदम राखित। चला बियाह कइला, चला दोनों जने चली जाए परदेस, तोहरो नौकरी लगवाए देब तोहरे दीदी के न्याय। उन्हों तो हमने लगवाए है 1 लाख रुपया घूस दई के। जीजा सही कहत है, हमें तो बहुत सुंदर लागत है। हम अपने मन में जीजा कहिए सोचत है कि जीजा के साथे बियाह कई लेई, लेकिन कहियो जीजा तोहसे कह नाय पावत रहे। सोची कैसे कही, अब्बे जीजा के बुरा लाग जाए। हे छोटका घरा देखा बहिनी, गजब गुटुरुक गूं चला बाटे जीजा सढ़ुआइन में। ए, हमार का लागत बा? अरे छोटका बनाए खाए ना पइहें, बहिन लइहें, 4-4 महीना रखिहें, तो ऊंच नीच होबे करे, हमें का। जाई तनकी बूढ़ो से बताए आई, बूढ़ो से बताए देई, बूढ़ो मजा लें। तनकी और सुन लेई का दोनों जने बतियात हैं। ए सढ़ुआइन, जब तू इतना दिन से हमें अपने मनम रखे रहू है, तू आज तक बताऊ काहे ना? चल अब दोनों जने बियाह कइली, भाग चली जाए बम्बई। हाँ जीजा, लेकिन दीदी का होए, दीदी बनवहू खाए नाहीं जनती। अब सुने, अब जाने दोनों जने के का रीत ब्या। नाही जीजा, बियाह हुआ कोनो जरूरी नाहीं बा, ऐसे दोनों जने रहे के होए। ही सढ़ुआइन, तू इतना काम करा तू, हम देख नाहीं जात हमरे। नाही सढ़ुआइन, जब तोसे बियाह कइ लेब, तब उनसे काम करवाइब, उनका नौकरानी बनाइब। ठीक बा जीजा, ठीक बा, अब्बे दीदी का आवे के जून भय बा। इहे तो हम कहिए से सोचत रहे कि जीजा के तंची पटाई। हे बूढ़ा हे, नाई जान तू छोटका कोरिया का होत बा? का होत बा दुलहिनिया छोटकी कोरिया? कुछ तो नाई देखात हई। अरे बूढ़ा, जवन छोटका अपने बहिनी के लइके आए हैं, जानत हऊ, बहिनी से और देवरऊ से खूब गुटुरुक गूं होत बा। तो हमार तोहर का लागत बा, होई दे। हमार मना कहत है अम्मा कि छोटकी से कही ई बात। अब तोहरे कहे माने उ, जानत हो? अब जाबू कहा तुहसे सबूत माँगे, कौन सबूत बा तोहरे लगे? बात तो सही कहती हउ अम्मा, लेकिन एक दाईं हम छोटका से बात चलाइब जरूर। ए, जा तू न वहीं, हमार का लागत बा? जानत ही कि दुश्मन भई बा दुश्मन, वसे जात ही बात चलावे, इनके बात सुन ले। अब देखे के बाद हमरे रहि नाई जात बा, हम छोटका से जरूर ई बात कहब, चाहे मनिहे छोटका चाहे ना मनिहे। ए छोटका, छोटका। का हो जिज्जी, कैसे आज छोटका के मुँह आई गयो? ए बहिनी, एक ठो बात कही, मनबू त ना हम जानत हई, लेकिन हम जौन कहत हई, उ बात गलत ना है। अरे बतइबू तब जानब कि बिना बताए न जान लेब? बहिनी, तू अपन बहिन बलवाए के सही नाई करे हो। तू तो चली जाबू दिन भे ऑफिस, और छोटकनू सैती जात नाई है, और दोनों जने से ना जीजा सढ़ुआइन से सैती हम देखित है कि खूब रोमांटिक होत बा। कलिया ऐसे बहिनी तोहरे दुआरे कहीं आवत रहे, देखे दोनों जने दुआरे पलंगा बैठ के और शादी बियाह के बात करत रहे। बस, बस, अब अउरी आगे एक शब्द नाई सुनाई चाहित, एका जान लेहो। हम अपने उनका अच्छी तरह से जानत हई, जानो, अपने बहिनियों के जानत हई। अब अगर एक बात और आगे कहो ना, तो हम जीभ खींच लेब। हम जानब ना कि तू हमार जेठानी हो का हो। अहे बहिनी, तोरे गुस्सा आवत, सबके गुस्सा आवत है, जानो। जौन हम अखिया से देखे रहे, तौन बताई देहे, चाहे माना चाहे ना माना, चार दिन में खुदे अखिया से देख लेबू। अखिया के अगवा आए तोहरे ना, तब विश्वास होए। हम जौन देखे रहे, तौन बताई देहे, चाहे माना और चाहे ना माना। बड़ी आए हैं गुस्सा देखावे, लागत सब झूठ कहत बा। इनके देखे नाई रहि जात बा। ये जानत ही कि हमार बहिनिया चुरे बनाई के देत बिया, हम बैठे बैठे खाए के पावत हई ना, तो देख नाई पावत ही। आँख फोर लें, मिर्चा डार लें, आँख में नाई देख पावत ही तो। अइहें जौने पइहें गलत सही लगाए देइहें। अब जात है, जात है, दाई बहिनियों से पूछब। ये कहानी में आगे का होए भैया, कल देखा, वीडियो देखब ना भूल्या, और लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कइ दिहा। और जे सब्सक्राइब ना किए होया भैया, सब्सक्राइब जरूर कइ लिहा, देखे अगला भाग कल जरूर पइब्या। और वीडियो जैसे लागे कमेंट कइके जरूर बताया। वीडियो पूरा देखे, वीडियो देखे ताई धन्यवाद। हाँ, मेरी पूरी टीम की तरफ से आप लोगों को तहे दिल से धन्यवाद।